नमस्कार बंधु लोगन, आज अपन अवध के माटी चैनल पर हम आप सभी के स्वागत, सत्कार, जोहार, वंदन, अभिनंदन करित है। और आज आप सभी के कुछ सुनावे चाहित है आपन अवधी में, अवधी के माटी से लिहा कुछ सुनावे चाहित है, आप सभी सुने। और अगर हमार चैनल अवध के माटी के न सब्सक्राइब किए हों तो कृपा करके सब्सक्राइब कर दें, लाइक कर दें और कमेंट करें। ठीक है, नमस्कार। इतनी विनती है, जैसे हम सभी का हौसला बढ़े। चलिए सुने। श्री गणेशाय नमः। आपन अवधी का माटी। बंधु लोगन, चार, संख्या 4 के चमत्कार तनी देखल जाए। हम भारतीय का जीवन मा 4 नंबर का बहुते महत्व है। जैसे नंबर वाइज हम बोलत ही, 1 नंबर, 2 नंबर, 3 से। चार दिनन के चांदनी, पुनि अंधियारी रात। चार दिनन के चांदनी, पुनि अंधियारी रात। और चार किताब का पढ़ि लेहेन, अपना के गवर्नर समझत हैं। बतावल हैं, चार पैसा कमउबे ना, तब मालूम होवे बड़कऊ, बचऊ, तब पता चले आटा दाल के भाव, तब मालूम पड़े तोहका। हाँ, अरे चार चार पैसा मा बिचात है आज के दौर मा ई ईमानदारी हो, का बताई तोहका। आखिर हमरो चार मनइयन मा कौनो इज्जत आए, इज्जत है। सज्जन सिंह की नाई इज्जत है, समझे? ई बतिया चार मनई सुनिहैं त का सोचिहैं भला? बतावल। चार दिना का आयल दुलहिन, अरे का बताई हो, ओकर अस तेवर, चार दिना का आयल दुलहिन के। अरे मर्दे, चार दिना तक दुकानी पर टिक के नाय बैठल जात तोसी, जा बैठा रहा। अरे, ऊ ससुरी आए और हमका चार बात सुनाए के चली ग, बतावल। अ तोसी का चारियो कदम नाय चला जात बा, चला पीछे पीछे आवा हमरे। चारिये रोज मा उ आपन औकात दिखाए दिहिस, का बताई हो, का बताई। अरे, वनसे मिले अखिया चार भई। मंडप की सुंदर कलाकारी मा उ चार चांद लगाए दिहिस, जाने लो? हाँ, जनबे कराए का, जानत रहा। अरे, का बताई हो, ओ हमरे जौन हैन न, एक ठे पास पड़ोस में रहत हैन, वो पड़ोसी जौन हैन, उनका तो चार बोतल वोडका भैया, उनका रोजे चाही, रोजे चाही, रोजे चाही। बतावल। यतने नाय, अंतिम समय आवे पर चार लोगन कान्हा दइहें, कान्हे पर लई जइहें, तबे पहुँचउबे मरघट, तबे पहुँचल जाए, नाई केहू न पहुँचाए। कोरोना के देखत ह न, चार कन्हो नाय मिलत बा ससुर, का बताई। अब तनी 4 मिनट के समय निकारा और चार जने का ई सनेस फॉरवर्ड कई द, फॉरवर्ड कई द, कई the, forward कई द, कई के पठाई द। व्हाट्सएप पे भेजा, चाहे कहूँ भेजा, लेकिन चार मनई के जरूर भेजा, कहे देत ही। काहे से कि चार मनई पढ़िहें, तबे तो 4 मिनट हँसिहें, बोलिहें, मुस्कियइहें। का बोला? ठीक है भाई, 4 घंटा बाद हम फिर तोसी मिलब। 4 घंटा बाद और हर चौथे रोज मिला करब, एका जाने रहा। ठीक बानू? ओके, तब तक के लिए राम राम जय सीता राम, राम राम जय राधे श्याम, राम राम जय सीता राम, राम राम जय राधे।